भैया राम राम। राम राम भैया, राम राम। कहता भाई, आए में कोई तकलीफ तो नहीं हुई? नहीं भैया, आप जैसे बता रहे हो, वैसे चले। बैठो, बैठो, बैठो। हाँ, बैठ जाओ। हाँ, आप लोग बैठिए, पानी लेके आओ। हाँ बप्पा, टीवी देखो, टीवी तो कितनी बड़ी लागी। हाँ। बिटिया नहीं देखात अभी। हैं? बिटिया नहीं देखात। आज ये 10 मिनट बैठ। लो, पानी लो। अरे भैया, फ्रिज का तो ना है भैया? नहीं, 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 नरम है। हाँ, हाँ। भैया, फ्रिज का पानी पीते ना, तो हमारे सर्दी हो जात। ये हम बहुत छींकित है, 24 घंटा में छींक बंद नहीं हो। अच्छा, ये लिए हम जहाँ जाए थे, तो पहले पूछ ले भैया, का तो ना है फ्रिज का। हाँ। नहीं, फ्रिज का नहीं ना। हाँ। भैया, ये मान लो आजू परदेश से आए हैं। हाँ। हाँ, स्टेशन में उतरे तो इनसे हम कहा, पहले चलो भैया के यहाँ चलिए, ये वाला काम निपट जाए। हाँ। भैया बहुत दिन से परेशान है। हाँ, हाँ, और का? लड़का को बुलाओ। हाँ। हाँ, देख सुन लीन जाए, तुम लड़की देख लियो। हाँ, नहीं, और, बहुत, है ना? हाँ, बहुत अच्छा किया वहाँ पे। हाँ। हाँ, सही है। तो ये भैया परदेश में रहा थे। बच्चा, परदेश में कहाँ रहा था? दिल्ली में, दिल्ली में। दिल्ली में। 15 लड़का इनके नीचे काम करे थे। अच्छा। और का? तब तो महीने का अच्छा खासा पैसा कमा लेते हो। और का? कह दो बुलावे। चुप्पे बैठी हो, 2 मिनट। भैया, बिटिया नहीं का? हाँ, है ना। हाँ, बिटिया भी देख लो भाई, हम लड़का देख लिया, तुम लोग बिटिया भी देख लो। हाँ, हाँ। है ना? तो फिर जैसा एक दूसरे की राय बनी, तो वैसा कर लिया जाए। हाँ, हाँ भैया, भैया। रोशनी। हाँ पापा। हाँ, बाहर आओ जरा बिटिया। अच्छा। नमस्ते, नमस्ते। हाँ, भाई साहब, ये हमारी बिटिया है। रोशनी, का तक का पढ़ी हो? हाई स्कूल तक पढ़े हैं। हाँ भैया, हम लोग ज्यादा नहीं पढ़ा हुआ। चलो हाँ, लड़की जात के यहाँ आपको फौज में भर्ती हो। हाँ। अच्छा ना? हाँ पप्पा। जो पूछे को पूछे, लड़की खड़ी है। घर के काम और खाना पीना तो बना ही लेते होइयो। अरे जौन बात पूछे वो बात नहीं पूछ रहा हो, खाना पीना तो होटलों से आ जाई। लड़की देखे आओ, बात यह पूछो कि इनका कोई तो चक्कर तो नहीं चल रहा। अरे भैया, तुम कैसे बेवकूफी जैसी बातें कर रहे हो? तुमका का बात करे की तमीज नहीं ना का? बुरा अगर लाग हो के लिए सॉरी। दरअसल का है, आजकल का भाई समय यही तरह चल रहा है। लड़की के यहाँ मन नहीं रहत है, बाप महतारी दबिश डाल के ओका बियाह करा देत है, और जब बियाह करा देत है तो लड़की बेमन तो बियाह तो कर लेती है, अब अपने प्रेमी उरेमी के साथ मिलके अपने दुल्हा का काम लगा देते हैं। देखो भैया, 20-21 साल का हमार सेवा पाला लड़का है, मान लो ऐसे कोनो बात निकल आई है तो हम तो कहूँगा नहीं बहन। भैया, टीवी पर देखत हो, है ना, आजकल के बिटिया बहनी पता नहीं का होइगा, कितने नीक नीक दुल्हा है, इपरहा छिपरहान के खातिर कोनो गांजा फूके टहरला, कोनो नशा करे टहरला। बहुत प्यार मोहब्बत करती तो अपन करो जाए, अपने बॉयफ्रेंड सारा कहू, सारा कहू, जिंदगी से काहे खेलती हो? हाँ, कहू, काहे मत? हाँ, लेकिन हर लड़की ऐसी थोड़ी होती है, तुम्हारी बात हम मानी थी। लेकिन भैया, आदमी दूध में अगर जर जाए तो माठा फूक फूक पियत के नहीं पियत है? सही कहा तो भैया, तालाब में एक मछली गंदी होती तो पूरा तालाब का गंदा काहे कहलाया जाता है। हाँ भैया, आई सोना पहने कौन जरूरत है, जो पहने तो कान फाट जाए। का गलत करे रोशनी? देखिए अंकल जी, कुछ बदतमीज औरतों की वजह से पूरी नारी समाज को तो हम ब्लेम नहीं कर सकते। अगर दुनिया में इस तरीके की औरत है तो सती सावित्री जैसी भी औरत हैं। भैया, हमका रिश्ता पसंद है। अच्छी बात है। अब इतने बड़ी बात नहीं हो सकत भैया, कोनो रिश्ता पसंद है। हाँ। पसंद है ना लौंडे? हाँ पप्पा, हमको पसंद है। फिर का भैया, ब्याह की तैयारी करो जितनी बिल्कुल भाई। हाँ? हाँ।